का हो भौजी? हाँ हो छोटकऊ। बैठा, बैठा। बड़ी मेहनत कइ डावत यहाँ। का करी, मेहनत न करी त का भाई, कइ देबे का? आय काहे ना कइ देब भौजी, जौन कहू सब कइ देब, चूल्हवा से लइके बर्तनवा कपड़वा सब कइ देब। त तोसे नीक मनई कहाँ मिलिहैं? और का रे, बाबू नाना का? ना है, वो खेते गा हैं घासी क्या। तब तो ठीक बा, नहीं, वो तो देख के जरते रहत हन हमेशा। काहे, कौनो बात यह है का? अरे कुछ नहीं, बात नहीं ना, लेकिन देख के जरत हन हमका। अच्छा। तनी असल में ना, एक आँखी काना ही ना, वही साउ जरत हन। फ्यूज होइ गया का ये किया? हाँ। कब फ्यूज है? अरे, लड़ गए रहे वही चूल्हुआ में। अच्छा। भाई। देखे, और कहूँ जिन लड़ जाए ना, और कुछ फ्यूज होइ जाए। ई सार बिजइवा का करे, हमरे पतोहिया के लगा काहे बतलात है? जाते ही बताई थे पहले। भौजी, बाबू आवत हैं। चलते ही तोसे बाद में मिला वहाँ। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। हे दुल्हनिया। का बाबू? बिजइया का करे हियाँ आए रहा? अरे बाबू, ऐसे घूमत टहरत चला आए रहन है। ओ ससुर छिनरा, हमरे गाँव, पूरे गाँव भर में बदनाम भा। का करे हियाँ आए रहा? उ छिनरा है बाबू। और का भाई? हमका का मालूम? आज के बाद ओका अपने लगे बैठाओ जी। चला ठीक है। पूरे गाँव में बदनाम होइ गया है वो। अच्छा। हाँ। हमका पता ही ना रहन कि उ छिनरा बहत रहा है। हमका का मालूम, हम कतौ जाई आई पतौ रहा है। आज के बाद देखो तो ओकरे लगे खड़ी जिन हो। चला ठीक है। जा दी ओकरे घरे भैया, बताई जौन यहाँ आ रहा है यहाँ मेरे खियाँ। ठीक है बाबू। अकेल पाई के हमरे पतोह ये तो बतलाए आवत है। चला ठीक है। हाँ, जात ही देखी तो भाई हम उनका। ठीक। कहो राम सुबेरा, राम सुबेर। का बा हो? बाहर निकला। का बा? तू अपने बेटवा संभाल नहीं पावत, हाँ? का करे तुम्हारा बेटवा? तो बेटवा का तोके पता ना है? हमका तो ना पता है। जाके हमरे पतोह से रोज हुआँ बतिया था। अरे यार, ऐसे तू अकलंक लगउबे? अकलंक ना, हम अपने आँखी देख के आवत है। अच्छा, ई कहत ही जोटे धीरे में, हाथ धीरे में। हमार बेटवा कहूँ देख ले जाए जोटे, तो चल के जानता है, घरे के बात घर ही में रहा यार, चिल्लाए लगा था का आदमी का तू। देखा, चिल्लाए नहीं भाई, हमका बहुत बुरा लगा, हमरे पतोह लगे जिन जावा करे। अरे ना जाए यार, ओका समझे ना। और ओका कतौ देख के शादी बियाह कर दिया, जवान होइ गया है। हाँ, तो कौनो लड़किये बतउबे? लड़किया की हमरे निगाहे में है। चला ठीक है, चला बतावा तो चली। हाँ, ओका बियाह करा दिया भाई, नहीं बर्बाद होइ जाए फिर। हाँ ठीक है, चला बताए दे। हेलो। हाँ भैया। का दी भैया, जौन आपके लड़किया रही, लड़किया मिला कि नहीं अभी? नहीं भैया, लड़कवा नहीं मिला यार। लड़कियो ना मिला? नहीं यार। ठीक है, हमरे खियाँ एक ठे लड़किया है। हाँ भैया, देखो क्या यार। हाँ, अगर आपके पास समय हो तो हमें देख लें। हाँ, हाँ, आज समय है भाई, नहीं तो फिर समय न रह जाए। हाँ भैया, पक्का है, आप सब घर को बता दें। ठीक है, ठीक है। ठीक है, हाँ। ठीक है, हम आवत है फिर, हाँ। चलते हैं भैया फिर। हाँ, हाँ, चला। हाँ, ठीक। चला, ठीक है, लड़कियो लिया आएगा। ठीक है जी। का भूं भूं करता है का? का बा पापा? कहूँ चले क्या है? कहूँ चले के बा? हाँ। चला फिर। चला, तैयार हो गया, चला। तैयार हो जाई? हाँ। चला ठीक है। जा कपड़ा पहन के आवा। कसो राम सुमेरा। हाँ हो भाकरे। तैयार हो गया? हाँ तैयार हो गया, लड़कियों तैयार हो गया। अच्छा, अच्छा। हाँ चला भैया। बाबू। हाँ। साइकिलिया चला, साइकिलिया थे। हाँ साइकिलिया ले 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 भैया। हाँ। चला। चला। चला हम पैदल आवत ही। नहीं। पैदल नहीं आवा यार। बैठ के चला, बैठ के। बाबू बैठा बा। हाँ, हमार बेइज्जती कराउबे? बैठा। चला। रुका हो राम सुमेर। हाँ, हाँ, रुका, ये घर है, पहुँच गया। अच्छा, अच्छा। पहुँच गए का पापा? हाँ भैया, पहुँच गया। हाँ, हाँ, पहुँच गए। ये ढेर कुर्सी उर्सी लग गया है। ये घर है, चला। आवा। बैठा। जय राम। जय राम। जय राम। जय राम का। भैया। बैठा, बैठा काका, बैठा, बैठा। और भैया ठीक है? ठीक है चाचा, एकदम ठीक है। और काका दिक्कत ना बा कौनो ना? नहीं, नहीं, कौनो दिक्कत ना बा भैया। ठीक है चाचा, आइए आराम से। कहाँ गए? अम्मा गए हैं बाजारी, तोरे सब खातिर कुछ पानी उनी लावे बिना गए रही, अब लौट के आवत हुई अम्मा। अच्छा ठीक है। हाँ। बुलावा तनी जल्दी, लड़किये देख ली ना, भगवानो कर जाता। हाँ, हाँ, आवत ही अम्मा, फोन करे निकली यहाँ बजरिया से। कहाँ लखत हा? अम्मा ही हमरे। अच्छा। आ गया, रुका, लिया के आवत है। अच्छा, अच्छा। अरे यार, हमार समधिनिया बहुत टाइट किया यार। पापा। टाइट है जी यार। ए पापा, हियाँ मेहरारुओ गाड़ी चलावे लागी? हाँ बेटवा। ठीक बात अब तो। पापा, पानी बुनिया जाता ही, खटिवा इस कइ लेता तो। उठा। पहले हो भकरे। उठा। ए, कुर्सी में कर पापा। हाँ। ए, घुमा ला। बस। बस। बैठा। बैठा, बैठा। आप छाहर बा। पापा। हाँ बेटवा। केथा बरे हियाँ लियाए का आए हा हमका? अरे सबर रखा। अरे बता द्या। अरे बतावा जाए भाई, रुका रहा, हलबुला जिन। का जानी कब बताइहैं। आवत ही बड़ा हलबुलान आ जाना। आ बिट्टी बैठा। बैठा, बैठा। बैठा पर। बैठ। चाचा। हाँ बेटवा। देखा, ये आ गए यहाँ, ये हमरे अम्मा मलकिन यहाँ नहीं। मलकिन नमस्ते। नमस्ते। बना रहा बेटवा। बस करा बेटवा, कैसे है ता बेटा नहीं? चाचा, ये यार पागल है का यार? अरे, पागल कहा था हमरे बेटवा के? बेटवा पागल नहीं है। अरे यार, एक दाँव गोड़ धरा जात, कैसे गोड़े धरत रहूंगा, मंदिर में आया। उसे चाहे सात दाँव गोड़ धराई क्या? तोरे सफिना हो। पापा इनका समझा द्या। अरे जाओ। इतना संस्कारी लड़का का तो पहिया है ना। जानता है? ओए भाई, तोरे सफिना कोनो रिवाज। इतना लड़के के पढ़ाई लिखाई है कि नहीं? अम्मा, देखा। ई तो हमका थोड़ा बकलेल लागत बा बेटवा, का बताई हम? नाही अम्मा, कतिया लागत देखू, इतना अच्छा रिश्ता है, काका लिया आया। अच्छा, काका वहाँ का? काका वहाँ। अब अम्मा, एमू कले कुर्सिया अम्मा हमरा आवे दे, बैठ अम्मा। देख, अच्छा खाड़ी रहे, ना नीक लाग, लेकिन भाई लगा है, तो बड़ा नीक बा भैया। हाँ अम्मा, नहीं का कमाबो करत है। हाँ। भौजी। हाँ, हाँ। कहाँ तू पिछड़ गऊ? अरे, उ बताई, टेम्पुइया वाला मनई भरई लाग, उहे लेट होई गए। बैठा, बैठा, बैठा। हाँ। नहीं, चाचा। भौजी के हमरे छोड़े न दे ना सब। पतो लागा हमार। अच्छा। बिट्टी देख ले तू हूँ। तने दुल्हन देखा? देखत ही बाबू। अम्मा कहत हुआ, सबका राजी खुशी होत, अकेले में दुई बात बतिया ले, ओकरे बाद तय हो जाए। हाँ, बतिया ले। अरे देख ला समधी, जैसे हम हई नंबर वन, वैसे हमार बिटिवा बा नंबर वन। हाँ, तो नंबर वन हमार लड़कियो है। हाँ, तो ई रिश्ता पक्का समझी हम। अरे पक्का का, कुछ बोल बतलाए ले दोनों जने पहले। हाँ, जा बोल बतलाए ले। हाँ, अम्मा। सुन ले पापा, हम सबके सामने बतलियाब, हम चोरी छिपा कबो करे ना है, हम सबके सामने ही बतियाब। हाँ, अरे यार, तोका चोरी छिपा ना कहा तो ही, आराम से दुई बात होंटे बतलाए ले। ना, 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 जो पूछे को सबके सामने पूछे, हमें पापा बाटेन। नहीं, नहीं, लड़का बहुत होनहार है, पूछ ले भाई। काका, गलत बात होई, बताया। अरे का रामलाल भाई गलत बताई है, गलत ना बताया है तोका। पूछा, जो हम पूछे को दिल खोल के पूछा, हम सब बताऊ भाई, अंदर से बाहरे ताई। पूछ बिट्टी पूछ, पढ़े लिखे तो है। पढ़े लिखे हैं? पढ़ाई तो बातें न करा, नहीं इतना बतावे लागत ना, डिग्री कम पड़ जाए। बहुत होनहार लड़का भाई तो। हाँ, अम्मा। सोचत गया हमरे छोटकऊ, पढ़े लिखे सब एकदम फिट हैं। भौजी, डिग्री से तमार पेटी भर गए, एक आ चीज अहिन। हाँ, एनहु के भर देब हम। देखा भौजी, तोका बुरा ना लागत हो, कौन ऐसे पढ़ाई करे यहाँ के पेटी डिग्री भर दे हैं। भौजी, भौजी, इनका बतावा, इनके जमाना में तो कबो हुई दुद्धी से लिखत रहे, इनका डिग्री का मिले? अरे भाई, जानता है, जौन पेन लाए है, के नोटकई पेन से लिखत है। हे अम्मा, ठंडवा पिया दी, कि इनका सबका राहत दी? अरे नहीं, ठंडा सांडा जिन पियावा, देखा था इतना होनहार लड़का। चला ठीक बा अम्मा। पापा, हम ठंडा उंडा पीत ना है, सीधा चाय। हाँ, चाय पियावा जाए बेटवा, तोका धीरे का पहले लड़किये देखा पसंद करा है, तोका काहे तो पूछा, दिल खोल के पूछा, सब बताऊ। पूछ बेटी, पूछ। हाँ पूछ ले भैया, बिट्टी। पूछ ले, जौन पूछे को सामने सामना है। देखा भैया, इस तरह ना पूछी, जा अकेले में दुई बात कह ले। तू हमार बिट्टी शर्मात है। शर्मात है? हाँ। चला फिर। चला, आवा, कुर्सी लगावा। जब कहा थे कि सबके सामने ही पूछा तो नहीं। हम कहा थे कुर्सी लगा देते ही, दोनों जने आमने सामने बैठ के, तू उनसे पूछा, वो तोसे पूछे भैया। ठीक है, ठीक है। भौजी, हाँ? जाती बतिया गावत है फिर, हाँ? अरे छोटकऊ सामने बतला, का चोराए के बतला? हमहू तो कहे, कभो भी चुराए ना है हम कौनो भी चीज, भौजी देख ले। जौन आए सब सामने आए, का कौनो है पाया है, का हमरे छोटकऊ जौन चोराए के बतलाए? नहीं, सही है बिटिया, सही आटे, जानता है बेटवा। हाँ, अम्मा। सामनवा ही बतला दा, का जरूरी है हुआँ जाए? चला बतला ले अपन। कहे तो पूछे। तोका जौन पूछे को पूछा, हमका सबका ना पूछे का कुछ। पूछे देखा, पूछ बाढ़त है, न पूछे का है, न पूछावे का है। इनहू सामने बैठे हैं, देख लेन, उनहू सामने बैठी हैं, देख लेन। सही है। हमहू पसंद है, अब तोका सबका जैसे पसंद हो, तू बतावा। नहीं भाई, लड़का तो हमका बहुत होनहार लागत है। अब भाई पूछे को कुछ पूछ ले। अच्छा, कितना पढ़े हा? अरे भैया, हमार बिटिया ऊ करे है एमए, बीए। अरे, एन्ने ओन्ने से हम करे हो, हम बतावा तो। कितना पढ़े हा? एमबीबीए। एमबीबीए? हाँ। भौजी, एमए ओमए सब करे यहाँ, पढ़ी लिखी लागत बा। और कतो इल्लू उल्लू तो ना होता है? नहीं। ना होता ना? बता दू। नहीं। ठीक है। अच्छा, खड़ी होवा। तैं चला। हाँ, नहीं कतो विकलांग हुआ, लौट आवा। ठीक है। पापा, हम सब कुछ पूछ ली नहीं। अब इनका जौन पूछे को पूछ लें, काहे सब भगवानो आवत हाँ। तनी चला वाला तो। भौजी, जना कोनो विकलांग है यहाँ ला। हाँ, चले वाला ठीक लागत बा भैया। बैठ जा, बैठ जा दारा सिंह। ये चश्मा काहे लगाया? चश्मवा? हाँ। ये तो फैशन के मारा लगाए हैं। माँ, हम बियाह ना करब, दुल्हवा काना बा। आया भाई, हम हो देखी बिटिया ही सार तबे तो चश्मा लगा के आए, यहाँ बतावा, हीरो एक घंटे पर हो राम, हियाँ ये तोरे चाल ढाल देखा आया है। उठ, चुप कर। ए, हमरे छोटकाऊ के पकड़। भौजी। ठीक है, हमरे छोटकाऊ इतना नीक है, तारा तू दुनिया में से कटोरा लेके भीख मांगे तबो ना ले ले अपने छोटकाऊ जान घरे चाटू। हाँ, जा, जा, हम बियाह ना करब, खुदे ना करब यार, हम, जा, बियाह हम खुदे ना करब यार। हाँ, तो जा, निकल यहाँ से। ए भैया। जा। जा, जा, हमरे यहाँ के चाहे ना चल बेटवा। हाँ, निकलत है ये। जा, जा। चाहे हमरे बम कराता है, कुछ ना है जानत हवा। ए, जानत हमको पता नहीं काहे ना आई पहले। अरे, तो कहीं पर छुपाए रहे तू। छिपा क्या घंटे रहा? जा यार, ये नौटंकी ना करा, जा, निकला। भौजी चला, एनंग था दुआरे, बिल्कुल दुबारा आऊ जी ना। हाँ, कौन जरूरत है? हाँ, दुबारे बहुत लड़की मिली है हमका। हम कहा था, काना बाटेन, हम काना ना, हमसे तो छुआ में लड़ के रहे हैं। का करे तू चली आऊ यहाँ लिबि लिबि कह के? चला काका, हम नहीं काका चला। हंगामा हो। काका चला। भाई, हम बियाह करन तोरा करवाए दे तो। काका यार, तू बता ना रहा कि लड़को काना बाटे। अरे यार, हम तो सोचे थे कैसे तो बियाह हो जाए। ऐसे कैसे हो जाता जानत हवा? चोरी चुप्पा कबो ना काका, जो दिल खोल के बताओ करा। चश्मा उतार दे, चला। जा, जा यार। हाँ, जा, जा। चला भैया, चला। ले। बतावा ले, अब भाई तो अपने हम इतना होनहार बिटिया का, इनके हम कह दी, मारा। ये साथ बेटा हना जाए। हमारे उठा बे। चल।